जिंदगी है मगर पराई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, मैंने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। ला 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 ला, ला ला ला। यह देखो, हुआँ आसमनवा में बैठा है। अरे मम्मी, हमरे ऊंचाई पर जाए से दूसरे केहू का ना नीक लागे तो चलत है, लेकिन तुही का नाई नीक लागत है। आय गौनई ना गाओ, तोरे पापा कहाँ गए? पापा गए तेल लिए। तै हैजा कटवा तोका भगवान भगवती माई हेंगाई लिए, अपने पापा का तै ऐसे कहत है। सही सही बताओ, कहाँ गए हैं वे? कहित तो है तेल लिए। रामहु राम बताइत है, हम तोका मारिन ढारब। लियो हलो कल्लू के मम्मी, आइ गया बैल कोल्हू। ई बैल कोल्हू लावे खरती बैल यस मेहनत करे के परत है, बड़ा महंगा है हो। हे, सही में तेल लिए गए रहे, तै साफे साफ काहे नाई बतावत रहे रे? मने साफे साफ तो कहत रहन कि पापा गए तेल लिए। कल्लू के मम्मी, लई चलो बनावो पूड़ी और कचौड़ी, आज ठंडी बहुत है। भगवान कसम देहिया अकड़ी गए। यही लिए कहित है, कमरा में हीटर लगवाई लियो, तब सुनते नाई हो। हरामखोरऊ, बाप दादा मर गए, कौड़ा तापत तापत ये चले हैं हीटर लगवावे। अरे काहे नाराज हुआ थी लड़िका पा? अरे अब उहै कुल जुगई जमाना है हो। तू अबहीं जनतेउ नाई, बिजली के बिल आवा है 40,000। बताओ का करी? जमा करो और का। अरे ठीक है, यही लिए तो कहित है दिन भर बल्ब बुताए रहो, अनावश्यक बिजली खर्चा ना करो। जब झउआ भर बिल इकट्ठा कइ लेबो, 4-4 साल जमै नाई करबो, तो ब्याज पा ब्याज, चक्रवृद्धि ब्याज, तब बिल ढेर नाई होइ जाई? गन्ना बिकाई दियो, अब की कुलिहे जमा कइ देबे। अइसही तो चलत है एक मुश्त समाधान योजना, ओका ओटीएस कहत है। और ढेर नाई, 2-3 दिन और चली ई स्कीम। यही में कराई लियो रजिस्ट्रेशन। ओकरे बाद तोहार जेतना ब्याज वाज लाग है, उ कुल मिल जाई छूट। हाँ यार, आइडिया तो बड़ा बढ़िया बताए। अरे, ई सबके लिए है। ये हम जे बिजली के बिल नाई जमा कर पाई ना, ते कब्बो नाई जमा कर पाई, एका जान लिहो। कल्लू के बप्पा, आजै चले जाओ पावर हाउस और रजिस्ट्रेशन कराए आओ। ठीक है कल्लू की मम्मी। हे कल्लू भैया, हुआँ का करे बैठा है? अरे तो का भा, हियाँ बैठा ही तो कहबो हियाँ का करे बैठा है? दिन भर बाहरे घूमी तो कहबो लाखैरा होइ गए हैं, दिन भर घूमत हैं। और घरे बैठा रही तो कहबो हियड़ा घत होइ गए हैं, एकदम निकम्मा है, दिना भर घरे बैठा रहत है। कुल मेरवा मा छुट्टी नाई है। हे भैया, बुरा ना मान, हमरे सहेलिया पिंकिया तोका पूछत रही। सही में सलोनी, काव कहत रही उ? इहे कहत रही कि तोरे करियवा भैवा नाई देखाई परत है ऐसाइत। अरे तो बतायु नाई उनका कि हम खाली सकलिए से करिया हई, दिला बहुत साफ है हमार। उ कहत रही कि तै वसे प्यार कर। अच्छा, ई तो और अच्छी बात है। उ जानत है काहे तोसे प्यार करे कहत ही? काहे, कुछ राज होई, हमरे में कौनो चीज बहुत नीक लाग होई उनका? नाही, उ कहत रही तै जेसे प्यार करत है वकर शादी होई जात है। अच्छा, तो यह बात है, आपन काम बनावे खरती हमार इस्तेमाल करत ही आए। उनके शादी नाई हुअत है, शादी बिना मरी जात ही आए। तहूँ तो हम उनके बप्पा से कहबे। एक जने कहिन रहा। हाँ, तो का भई रहा? उनके अकलिया और सकलिया दूनो बिगड़ गई रहा। अच्छा, अब त यहाँ से चली जा, नहीं हमरे अंदर के शैतान जागे वाला है। हो दिन भर चाहे जहाँ रहिया, हमार पिया, रात में घरा चले अइहा हमार पिया। कहाँ गई हो झिनकू की मम्मी? ये का आवत है? का हुआ? झिनकू की अम्मा, आज तुम बहुतै खूबसूरत लगती हो। कौनो काम हुए तो बताओ, पालिसी ना मारो ढेर। ई बताओ, बर्तन वर्तन माजिउ? काहे, तू मजबे रहो का? अरे नाही यार, तू खामखा गलत समझत हो। बताओ यार। हाँ, बर्तन वर्तन माजेन। हमार कपड़वा धोइउ? तोहार कपड़ा हम काहे धोई? जाओ धोई लियो अपने। ठीक बा झिनकू की मम्मी, कौनो बात नाई है। हमरे अस बौरहा हेरे नाई मिलिहैं, चाहे सीधा ओ पिसान लइके हेरो। दुई ठो टिकट कराइ लिहे रहेन वंदे भारत में, आपन ओ तोहार। सोचे रहेन नया साल पा लुलु मॉल घुमाई दी तुहका लखनऊ के। खैर छोड़ो, कौनो बात नाई है, टिकट कैंसिल और जाबो कैंसिल। अरे झिनकू के बापा, अरे सुनो, ई ना टिकट कैंसिल करो, सुन लियो एक मिनट। का भय, अब काउ सुन ली, रहै दियो, कौनो बात नाई है भाई, हम कपड़ा धोए लेब आपन। अरे सुनबो तो, हम बर्तनवो माजब, कपड़वो धोइब, गोबरवो बहाइब, लेकिन टिकट कैंसिल ना करो। बड़ा सपना है हमार लुलु मॉल घूमे के। ठीक है, हम बैठी थे दलानी में, तू लइके आओ चाय और पकौड़ी, ठंडी बड़ी जोर है। हमारा दिमाग पता नहीं कान कहाँ चला जात है घास चरे। अब्बे तो कंपनी में घाटा लाग जात है। लुलु मॉल जाबे, खरीदब कम से कम 25-30 हजार के सामान। झिनकू के बप्पा हमरे भले होइ जाए कंगाल। का रे झिनकुआ, कहाँ जात ही तै इतनी ठंडी में? हो चाचा, एक जने बाबा रहे, तो वे कहिन ई तो कुछ नाई हुए, हमरे जमाना में ठंडी परत रही। तो हम कहेन ठीक है बाबा। थोड़े के देर बाद उनके तबीयत खराब होइ गए, उनका लइ गए सभे अस्पताल। हुआँ डॉक्टर बताइस कि इनके ठंडी लाग और ये निपट गए। अब लइ जाओ, कौनो फायदा नाई है। तो वनही का देखे जात रहेन चाचा। हे भैया, तो सावधान रहो और सतर्क रहो यह ठंडी से, और खास कई के बूढ़े और बच्चन के ज्यादा ख्याल करो। बस एक महीना के बात है, ओकरे बाद कुदतेउ नाई। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और वीडियो अच्छी लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। आप लोग के प्यार और सपोर्ट ऐसे ही मिला करे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।